अपन पैर पकड़ा, समझा? मैं जा रही हूँ, तुम्हारी तरह ऐसे नहीं, हम हाँ, तो जा, जा। चली जा रहे हैं। आऊ जेन अब लौट के। आए हैं हमरे भतारे के बैठ के कमाई खइहैं, अपने भतारे के ताई ताई रखत हैं। भतार भर दिन कमाइहैं, मलिकाना चलइहैं, पढ़ लिख के आए बाटी इंग्लैंड से, इनकर कमाई बिरथा खात है। जा भाई, बोली नहीं कराई लागा या के। ए, कैसन ते गरमाल इतना तेज? गरमाए तहर माई बानी, दहिया रुको राती गरमान है, ई लौकत था, और बैठे बैठे माइन गुचेला ताइन खात रहन, बनाए बनाए देत रहे, तब तोहरे ना लौकत रहा दहिया रुको नाती। का बताई, धान त पकड़ लेहे बाटे, हाँ, लेकिन हमार एक ठे बुढ़िया जवन बाटे, ना कहेस कि धाने में पानी और इंजन चलवाए दे, भराई जाए। का बताई, एतन दिमागे खराब करे बाटे। खाली घरे बैठी रही, हुकुम चलाए दे, दुल्हनिया है कहीं ना, दुल्हनिया हाउ कहीं ना। एक जने इंग्लैंड से पकड़ के आ है नैया, उन तो कुछ करबे ना करी है। खुल्ला वंडन के खाली लोभाए हैं जींस टॉप पहिन के, हाँ, छिनरऊ। देख के जीव जर गया था। एक ठे हमारा आदमी बाटे, मनसेधू, वो हरदम चक्कर में पड़ा रहा था, कहीं छोट छोट कपड़ा पहिने, ऐसे रहत, वैसे रहत। जौनी दिन हम वैसे रहे लागब ना, ओह दिन नदी गाड़ू के आँखें कान फूट जाई, लगिहे नाचे चार गाँव। का बताई, छिनरियन 400-400 रुपया लइके गइन, लेकिन ढंग से हमार धान लगाइन नाय। बतावा, दू दू पुर्जा खाली गोदे हइन। का एम्मा चावल होई? हमार बुढ़िए जवन बाटे, चाहे जवन कराई ले, जाई देखी पतन का करत बाटिन। घरे उही घुसी रही है, एके पतोह लइके, हाँ, दिमाग खराब होई जात बाटे एकदम। करी ना त खेते कियारी काम होई ना एक्कौ, जब तक खेते कियारी आई ना देखाई। हाँ, लेवे के रही हक हिस्सा, बटावे के रही त बराबर चाही। एकदम हमार जीव भूज नाय बाटिन। बूढ़ा चली जाइत नैहरे ना, कुछ दिन अइबे ना करित, पड़ी रहित वहीं। हमार माई इतना बोलावत रही, लेकिन इनकर रैया कैसे काम धंधा होई, हमें जाए ना दइहें, तौने कहिहें तोहरे मुँह ते दिया थोड़ो न बारी। करी ना एक दिन काम होई ना चूल्ही बर्तन। बतावा, पतोह हा, पतोह नाम का कलंक बा। हे खाली एक पेड़ है, या नेनुआ दुई पेड़ जाम बा, हउ दुई ठे सरपुतिया जाम बा। कौने हाथे जरिया सब्जी बोए सा, खाली चुनहरी जौन छिटवाए दे। एतना दाती हम भिंडी कुल बोवत रहे, मारे कुल होत रहा, ओहर कुल गोद गाद देत रहे होत रहा, एतना एहर कुल भिंडी बोए देत रहे होत रहा, बजारे हटिया बेचात रहा। आय, टूटहे हाथे का जर जाई जौन हौ सुनात ना। एखन इनके बछिया बा, एतना बड़ा बड़ा घास बा, ना कहे घसिया काट देई, कम कम से नेनुआ देखाए। अरे मोरे माई, हाली हाली काट लेता। हे भगवान, नाग देवता अपने अपने स्थाने रहा। देखा भाई, काटा ओटा जिन। एक तई कटाता ना, बिना खुरपी से साफ ना होई। हे धाई दे, हे जौन हरिया अपन बीन लेता। अरे हमरी माई रे, गोड़वा हमार टूटा का रे? अरे मोरी माई रे, गा हमार गोड़ काम ना करत हो। एखे हमरे मनसेधू बाटे, दिन भर अता पता नहीं ना, खाए लेइहें, खाए के निकल जाइहें। हाँ, कही त खाए लेवा करा तनी घरे दुआरे, जौनी दिन ड्यूटी जिन जा करा, रहा करा, लेकिन कुछ सुनिहे ना, इधर उधर चौड़रा भाजत रहत हैं। काउ बताई, यह देखा, खड़ी हईन, कोयर नाय बाटे, खाऊ नाय, आय, खाई नाय, ताकत हईन। एक जने आए बाटिन, उन कोयर पानी ना डालिए, चली हमही इनके डाली और दूहब एक एक बाल्टी दूध है ना, पिए भी रहा, उकत हो, मारबू, मारा, मारा, मारा हो, मारा, छोड़ के हाँक देबे, बताए जात हई। पाल पोस के इतना बड़ा कर दे, इतना ही बड़ी के रहू जब बियान रही। माई तहार बियाह के मरी गईन, हम इनके पाल पोस इतना बड़ा कर दे और दूध पिए बिदा सबके भर भर लोटा चाही, खियावे पियावे के डाँड़े ना जाए। खे बुढ़िया बना कहीं हरियर सरियर काट नहीं, पतन कहाँ बा घुसी। पतोहे के लेके जैसे भतारन की नाहीं सेवत हईन अंदर। हाँ? हेलो, हाँ, और क्या हाल चाल है? ठीक है। हाँ, और कब आ रहे हैं? हमको लिवा के जाएंगे? नहीं, हमको लिवा के चलिए, यहाँ पे लाइट भी नहीं आ रही है और लाइट आ रही है, यहाँ से चली जा रही है चुक से। हाँ, नहीं, 5000 रुपये आप भेजे थे यहाँ पे, लेकिन उससे क्या चलेगा ये गाँव में? हाँ, नहीं, और आप आइए, हमको लिवा के जाइए, ठीक है? इन्हने पता न का घरा में करत हैं, दुई के दुनू मिल के कुछ बतावे के नाय। अरे राम हो, गोड़वा टूट गया हमार लगत है। अरे माई, एक तो नदिया गाड़े भगवान इतना बरसात ना, दुआरे इतना पानी बुरा, इन्हने दुनू मिले कहे दुआरे माटी पाथि दे, जौन इतना पानी या बुरा बया, जैसे मछरी मारे लाए। बाकी मइवन के सुनात नाई ने भतार काटिन के। अरे राम। इनकर देखा, का जानी कौने से बतियात बाटे। आई हो मैया। अरे का भा अम्मा? का भा, गोड़वा हमरे घाव लगा, गिर गई। कहाँ लगा है मम्मी जी? ये देख, आई हो मैया, पैरवा में लगा बा, लगा तो टूट गया का हमार गोड़वा? आई हो मैया, देखा बहुत फूल गया। अरे राम हो। क्या लगाए तब इसमें? कैसे लगा आपको? अरे गैया गई रहे चारा काटे, तो वह गिर गए। अरे क्यों गई थी वहाँ पे आप, गिर गई? अरे तो वो भूखान रहा, वो को चारा पानी खियावे चाहत रहा। चलिए आपको डॉक्टर के पास लिवा। अरे डॉक्टर जौन झूरे पैसवा लूट लेही बहिनी। एक काम करा तू, हम दवाई तोहे बताते, प्याज और हरदी वो पीस के लियावा और ये बांध दा, सही हो जाई। अरे हमें ये क्या होता है इसमें? हमें सील लोढ़ा नहीं चलाने आता है। तब का करे आवत है? मुझे मिक्सी चलाने आता है, मिक्सी चलाऊंगी। तो तोहार माई का सिखाए हैं चलावे बहिनी? मिक्सी चलाई है, जो लोलवा चलावे आवत है, हथवा देखो तुम ज्यादा मत बोलो। देख ला, देख ला, लोला चलावे बिना कैसे लोला चलावत है, मिक्सी ना चला, सास के बराबर ही बैठी है, लाज ना लागत इनके, हाँ? चलो हमको लाज नहीं लगता है। लाज नहीं लगता है। देखो, देखो बूढ़ा, इही के मारी है दिन राती बिदा कहत रहे गोर चमड़ी पतोह जिन हेरा। देखो कितनी फरहर बाटे। अच्छा, ये बात बताओ, का का बोले से हमरा कुछ कुछ समझ में आए, वो ला, लाए तो बाटू चाइनीज पकड़ के बोले ना, बोलत बा समझ ना पावत है, ऐसे कहाँ गिर गया तब तक? अरे हाँ, खेतवा में लाए गिर गया, देख ठीक है, गिर गया, कुछ दिन हक तू मुक तू खटिया तो सही रहा। तब तोर बूढ़ा, तोर बाप ही करी ही। देखा, बाप के ऊपर बूढ़ा जिन जावा करा। तोर बाप काहे ना, वो बहुत मीठी मीठी बतिया थे। छिनार तो बटबई करू सब दिन के, बुढ़वा छोड़ के तरकारी कई बुढ़ऊ कटाए होबू ई उमर में अबही तू। और काऊ बताई, जाई। अच्छा, काऊ पीस के लिए आए हरदी पियाज? तै पीस के लेती, बांध देती। जहर छोप दे बुढ़िया गोड़वे सड़िया तब नगद रहत। तोर बाप है, का कैसन हाँ, वही गत डाला तोहार, और क्यों डाली ना जानू कि ना? अच्छा, जो जल्दी से पीस के लेके आ। हाँ। निक चाहे खराब आई ई है। कैसन करत? तई जल्दी से लेके आओ, हमार जनवा निकला जात बा। अरे राम हो, अरे माई रे, एक मिली, ई तो भतरा है, औरो पता न केतना एकर भतरा फोन करत बैठा हुआ, हमार पगलाई के बा। अरे हे नइकी दुल्हनिया, हले ले जो अपन मोबाइल, तोर भतार फोन करत हा। अरे मोरी माई, कहाँ है रे दुल्हनिया, मरत हाँ, बाई। पकड़ा भैंसियन की नाही। अरे माई अब तक नाही पकड़ू है भैंसियन की नाही। हाँ। पीछे खूने में टाइम ना लागी। हाँ, टाइम ना लागी, दे हम छोप ले। हाँ, छोप तो लेबे करबू, अब फरार होई गयो, अब पीछे ना गऊ। देखा जरत तना बा। अरे मोरी माई रे। देखो, देखो, परनवा ना निकल जाए। अरे मोरी माई। तनखा धरे ना आए। चटई धाई देस बा हमार गोड़वा जरे बिना। सोचत बुढ़िया के झलका पर यही एता तेता। इधर करा। तई आराम, आराम से अरे रुक तू माता, चिल्लात हो, तनी गरम ना रहे ते एक खुनवा फटी ना, दर्दिया ना आराम होई। हाँ, काहे ना है? एक त ससुर भसुर दखनी काव हरदम आवत रहत जात हन। दिन भर में ही चार चक्कर लगावत हन, कई बेर कहा था, "ई रोड मुनवाई दे।" हाँ? उठ, उठ, तनी हवा बतास ला खोल के त चला आई है मुँह उठाए। देखत हन पतोह बैठी त चलावत हन चाप। चापे पतोह का देखत हन का उनके होत, देखात ना उनके रतौनी होत है। रतौनी अच्छा, होत एक है। ऐसे बाना तो तनी गाना सुनाई दे। गाना सुनत हन, घाव लाग बा, अब दर्द आराम होई गे तहार। गाना सुनत हन। ओ हे अम्मा, हे देखा, ऐसे चली ओली ना, उन सहरी आए हैं, पूरा हक हिस्सा तो बराबर लेंगे, तो खटी हम आई, हमारे भतार खटी, ऐसे चली ना, कहीं हुई अपने आदमी के लगे जाए रहा है। अरे, आज के ना सीख बाबा, तो धीरे धीरे। देखा, तू हरदम उनकर पक्ष खींचा, तू ऐसे चली ओली ना, जानू कि ना, अलगे करा ना, था चली जाबे नैहरे ही अकेले गांड दर्रू आपन। ई पहले बता, अबे ओकरे नाय पता बाटे, धीरे धीरे सिखबी तब ना मालूम होई। सीख के आए हैं, खाली लोला चलावे जानत ही, हेतना हेतना खाए के हमसे यूं भा हैं जबर के हाथी ये। तो तई कहा का चाहती, त हमरे गोड़े में घाव लागवा, ऊपर तो बोलत है तई। अरे राम। बोलत है। तब का? हे देखा, ऐसे चली ना, जाते कह दे आज बोरिया बिस्तर बांधा, अपन जा घरे, अपने नैहरे जो चाहे अपने भतारे के लगे जा, नाहीं तो चला हवा खेत में धान लगावा, संडा बियन। अच्छा, ई पहले बता, ऊ तो नाहीं बोलत बा ना, ओकर भतरा ई लड़ी तब? ओकर भतरा, ओकर भतरा, ओकरे भतरा से हमार भतरा कमजोर बा, का लड़ी? हाँ, तब ठीक बा, बतावत हऊ। तब जात है निकारा बन के आज, बताई देत है। बड़ी मुआ के लागर बाटे ये। का बताई, इन्हें सारे बुलाए लई हैं फोन कई के, या भाई पार्टी है, पार्टी है, लेकिन सारे कुल हमरे खर्चा करावत हैं। एको सारे पैसा कौड़ी सारे कमाते ना, ऊपर से बुलाए लई हैं, दिमाग खराब कर देते हैं। चलो निकरा, ऐसे जब करबू तो रहे के ना भाई। जइहे, हला अपन बैग पकड़ा, समझू? मैं जा रही हूँ, तुम्हारी तरह ऐसे नहीं, हम हाँ, तो जा, जा। चली जा रहे हैं। हाँ, जा। जब खेते गिरस्ती ना खटबू, खाली खाबू, हम खट खट लाइब। जा, चली जा। हाँ, जा, तू मैं जा रही हूँ। हाँ, जा रहे हैं, जा रहे हैं, तुम्हारी आऊ जेन अब लौट के आए हैं, हमरे भतारे क बैठ के कमाई खइहैं, अपने भतारे क ताई ताई रखत हैं, भतार भर दिन कमइहैं, मलिकाना चलइहैं, पढ़ लिख के आए बाटी इंग्लैंड से, इनकर कमाई बिरथा खात है। जाओ, जाने वाली थी। हाँ, जाओ। चली जाऊंगी तुम्हारी तरह। एतना हम ना केहू के देखे वाली, उ तो हमार सास बहुत अनादर कैले थे ना, तोहे अबे बड़ भर कांची दी। माई लड़ाई हमसे तरबर तरबर हो, अबे बोली नहीं कराई लागा या के। ए, कैसन ते गरमान इतना तेज? गरमाए तहर माई बानी, दहिजरू क नाती गरमान है, ई लौकत हा, और ओन बैठे बैठे माई कुचेला ताइन खात रहन, बनाए बनाए देत रहे, तब तोहरे ना लौकत रहा, दहिजरू क नाती, निकाल दे माई के आज। करत हन के फोन करत देखावा। देखा, देखा दे। अरे भाई। ये रखा दे, कैसे बात, कैसे बतियावत रे छिनरहवा? अरे नहीं, वो क्या होते, पहले तो मामा फोन कर, मामा। माँ, ई मामा दहिजरा क नाती कावट कर रहत हरदम। मामा करथन जौन को जाग रहा, उठवा लाओ तो कहाँ तो गुस्सा नहीं कैसे? सब जने। हाँ, जवन तोहरे एक जने रही। पागल है का तो के निकाल कैसे पागल है हो? अब जब पागल है का? भैया जाइत कहीं देखा, हमें न देखा, मेरा भगा देना हमारे निकल। हाँ जा, भैया बस जौन उखाड़े के उखाड़ ले, तू जौन करे को कर लिया, ठीक बा? तू ठीक ई घरे के मालकिन हम हई, हम जे सरपंच खटी जे करी, उहे मालकिन रही। तोहर माई अगर इहाल करी ना, तोहर माइयो के एको दिन न रहे देम, निकाल दे। अच्छा। हाँ। कहाँ रखा जा? नहीं, चल ना, दिखाड़ी। कूचब तोके आज, ते दिन भर कहाँ घूमे थे, चल, चल।